हो पियऊ पातर हो जइबा, हो पियऊ पातर हो जइबा, खेत जोता देके आतर ना तह पातर हो जइबा। हो पियऊ पातर हो जइबा, हो पियऊ पातर हो जइबा, खेत जोता देके आतर ना तह पातर हो जइबा। खेत जोता देके आतर ना तह पातर हो जइबा, हो पियऊ पातर हो जइबा। अरे पुरबहा, ई तू का फोन मिलाइ रहा हो? हाँ? तोहरे नींद नाई आवत है का? रतिया भर छटपट छटपट करत हिउ, फोन पर फोन बजावत हिउ, ई नाई तनिको धीरा धरत हिउ कि ई न हुए कहूँ सूत गए हुए हमारी आशिक। जब जानत हौ कि तोहरे बगैर, तोहरे बगैर हमरे नींद नाई परत है, तब्बो नाई समझत हौ। देखौ, हम आपन बक्सा अटैची घर मा महकी बहिरे निकार लायन है, और चलो, चल के हमसे बियाह कइ लियो, नहीं तो ठीकौ नाई खाई। हम आपन घर दुआर छोड़ के आयन है, यहाँ तालाब पर बैठन है, समझ्यो? अरे नाही पुरबाही, ऐसन ना करव, नाही तो तोहार दुई ठो लड़के बिलाइ जइहें। मने चार लड़के हैं तोहरे, चार चार लड़कन के छोड़ के जाबो तो बताओ दुनिया जवार तुहका हंसी कि नाई हंसी? आय? बताओ हमें। अरे नाई जानत हौ, नाई जानत हौ, कही देब तब अबे मुँह फुलाई लेबा गुब्बारा जैसन। लेकिन देखो, कहनी पर कहे के परत है, समझ्यो? हाँ, तो तू आज बताई दिया पुरबाही कि काऊ कहा चाहत हौ। तू बूढ़ हौ, ऐसे हमें कौनो लज्जित नाई है, लेकिन हम तुहसे दिल लगाए लिहन है। अब हम तोहरे बगैर कहूँ नाई रह पाइब। रहब तो तोहर ही संगे साथे, नहीं तो दूसरी जगह हम नाई जाबे, अ न तो अपने घर का लौट के जाबे, समझियो? जैसे कहावत कहा नाई है कि प्रीत लागे गए गदही से, प्रीत लागे गए गदही से, तब परी कवन चीज हुए, हैं? अरे, जब प्रीतिया हम तुहसे लगाए लिहन है, तो भला हमार मर्दा हमरी निगहिया मा आई? तनिको भर नाई आवत है हमरी निगहवा मा, समझियो? लेकिन तोहरे चारों लड़कवन का के सियाई पाली? मने नान नान लड़किया हैं, दुई ठो बिटिया, दुई ठो बेटवा, तो बताओ आखिर के सियाई पाले वाला है? यह ठंडी के महीना मा तू छोड़ कर जाबो, तो कितना दुख कष्ट होई वह लड़कवन के। देखा बुढ़ऊ, हमार फरज रहा कि हम 9 महीना पेटे मा राखिन, जन्म दिहन है, ओकरे बाद मा अब वसे हमसे मतलब नाई है। जहाँ जाबे, वह हम आपन लड़का बच्चा पैदा कइ लेबे, समझियो? अब चलो, देर ना करो, नहीं तो अगर देर कइ दिहू तू आज, बियाह नाई है भई मंदिर मा, तो इतना जान लिहो कि तालाब देखती हो, यही तालाब मा हम डूब के मर जाबे तोहरे खाती, समझियो? अरे नाही हो पुरबहा, मने हम इतना छाट बीन के, इतना छाट बीन के दिल लगायन है, तो भला तुमसे हम दूर रह पाइब? आय? तब्बे तो इतना ठंडिया मा देखो स्वेटरवा नाई पहिनेन है कि स्वेटरवा पहिरे होई, भागेन है नंगे गोड़वा वहाँ से कि आखिर हमार पुरबहा काहे इतने राती मा फोन मिलाए मिलाए के परेशान भई हैं। हम तनिका देख लियाई, अरे ई हथवा मा काव लिहे हई हो? देखा बुढ़ऊ, अगर हमसे बियाह नाई किहो, हमरे गटई मा माला नाई छोड़े, त हम ई जहर पी के आपन जान दे देब, समझियो? नहीं तो चल के यही लागे माला हमरे गटई मा छोड़ दियो, अपने घर के आपन मेहरारू बनाए के अपने घर मा लाई चलो हमें, समझियो? और हमें वही घर मा नाई रहे के है। और तोहार बुढ़िया जान पाई पुरबाही तब का करी? आय? का कही? यह कही कि बताओ, कहाँ 16 साल का बिटिया, 18 साल का बिटिया कहाँ बुढ़वा के लइके भाग गई, बुढ़वा से बियाह कइ लिहिस है? आय? देखा बुढ़ऊ, अपने मा बाझी हिन, दुनिया मा नाई बाझी हिन कि दुनिया काव करत है, कहाँ धसत है, हमसे वसे मतलब नाई है, समझियो? हे अम्मा, तू कहाँ जात हियो? अब बक्सा वाले गवा लइके। आय अम्मा। भाग जा दहिजरू पूत के बेटवा, नहीं तो धई के नतैया पे लतवा खड़ी होइ जाबै, इतना जान लिहो। जा वहीं अपने बाप से पूछो कि कहाँ गई तोहार महतारी, समझो? हम तोहार महतारी नाई होई कि हम तोहार महतारी होई। ऊ काहे अम्मा, पैदवा तो तुही किहू है, तब काहे खातिर कहत ही कि तोहार महतारी नाई होई? तब के होई अम्मा हमार महतारी, जेकरे लगे हम जाई, वनसे आपन दुख रोई? के जाने के होता है जरी पुतवा, नहीं तो नाई भाग के गवा। एक तो हमार दिमाग वैसे नाई चलती है और दूसरा ये और आई के दहियो, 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 दहियो किया है, नाई भाग के गए यहाँ से। चला जा, नहीं तो अबहीं नदिया में बोर के मार डारा बाबा दहिजरी पुतऊ। हे अम्मा, ई बुढ़ावा के हुआ? हैं? बुढ़ावा के का करे खातिर बलाई हुआ अम्मा? का करे खातिर बलाई हुआ? ए कलुआ, कलुआ रे, कलुआ, जा ते घर के चला जा, ओकरे बाद में तुअर आजी पूछिहैं कि तुअर माई कहाँ गई। देखो अम्मा, देखो, जब तू हम्मे यही लेखा भगावत हियो, त हम जाई के पूरे गांव मोहल्ला कह देइत हन कि अम्मा हमार बुढ़वा के साथे भाग के गई, बियाह कइ लिहिन, चार चार लड़का छोड़ के, समझो? हाँ, हाँ, जा, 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 केहू नहीं हमार कुछ बिगाड़ पाई कि केहू कुछ बिगाड़ लिए, जा। और बुढ़ऊ तू खड़ा होइके मुँह तकबा टुकुर टुकुर कि चल के अपन बियाह शादी के इंतजाम करबाऊ। देखाओ पुरबहा, 35,000 के जयमाल स्टेज सजवायन है। चलो वही मा दुन्हो जने बियाह कइ लिया जाए, समझियो? हाँ, तो अब चलो जियारो ना कराओ, समझियो? जब अपने घर मा लइके हमें होइ जाबा, तब केहू के डर नाई रहि जाई कि केहू के डर परा रहा है। चलो उठाओ, चलो। देखो पुरबहा, अब तो हमार मेहरारू होइ गई। हमार मेहरारू जब बियाह किहन रहा अपनी मेहरारू से, तब ई सिन्होरा दिहन रहा, और हमार मेहरारू मर गई, सिन्होरा छोड़ के गई है, तो वह सिन्होरा हम तोहरी हाथे मा थम्हाइत हन, तो एका बड़ी हिफाजत से राख्यो, ई नाई कि ऐसे ले जाई घूरे मा फेंक देई, समझियो? अच्छा, हमका ई बताओ बुढ़ऊ कि यह सिन्हरवा मा काउ रखा जाती है, जवन यतनी सुन्नर चिक्कन परत है? अरे पुरबाही, नाई जानत हियो, जब बियहवा होत नाई है मंदिरवा मा या घर के बेदिया पा, तो यह सेनुरा रहत है, मंगिया मा परत है, समझियो? वही के कहत सुहागिन होइ गई है, सुहागिन। फुलवा लइके अइबे नाई किहो है, ना तू फूल लइके आयो है, ना माला लइके आयो है, का हमार जीव कचवाए दिहे है एकदम से, हैं? ये तो नहीं देरिया मा। अरे दादा, तू टेंशन काहे लेत हियो? सब सामानवा हम तोहार हाजिर किहन है। पहिले देखो तो, अबही सिन्हरा लायन है, ओकरे बाद में फूल के माला बनवाए के लायन है। अरे बाप रे दादा, हई देखो, पुरबहिया के बपई कवन खेला खेलत ही, हाँ? बताओ ले हाल। ओ बड़की जीजी, बड़की जीजी हो, बड़की जीजी, अरे हियाँ आओ दादा, हियाँ आओ, बहुत बढ़िया पिक्चर लाग गवा है हलवा मा। आओ देखाई कैसन दुलहिन दुल्हा के पिक्चर लागी है। देखो पुरबहा, अब तुहैं हमरे साथे मा कसम खाए के परी कि तू हमका छोड़ के कहूँ नाई जाबो। जीबो मरबो हमरे संगे साथे मा। और जवन तोहार एक ठो मरद रहा, वका अब तू अपने दिलो दिमाग मा के निकाल दियो। अब तोहार सब कुछ हम होइ गयन है, समझियो? आ जाओ बौरहा भयो, जब से हम तुहैं देखेन है, तब से अपने दिल मा बैठाए लिहन है। वका तो दहिजरी पूते का हम तनको बैठइबे नाई किहन है कि तनको दिल मा बैठाए लिए, सोचबे नाई किहन है। खाली यह जानेन है कि आपन काम भवा, ओकरे बाद मा जाए जहाँ मन कहे तहाँ, हमसे वसे मतलब नाई है। अब चलो मार्शल बुला लियो, ओकरे बाद मा लइके चलो हमें अपने घर मा अपन दुलहिन बनाए के, समझियो? एतनी बेशरम पतोह तो हम देखबे नाई किहन रहा, एतनी बेशरम पतोह। कहत रही है कि हमार पतोह बहुत स्टैंडर्ड, बहुत समझदार, बहुत सुशील है, लेकिन देखो मारिस एकदम से इज्जत माटी मा मिलाए दिहिस है। तनिको भर नाई सोचिस है कि तनिको सोच लिहे होए। चली तहन हम बड़की जीजी के लगे, अब पूरे गांव भर मा डंका बजवाई तहन कि पुरबहिया बुढ़वा मरद से बियाह किहिस है, चार लड़का छोड़ के। बताओ, एतना ओकरे अकिली मा पाथर परी रहा। ई बताओ पुरबहा कि तू हमसे तो बियाहवा कइ लिहू है, लेकिन अंतिम घड़ी मा जब हम खटियवा पर गिर जाबे, तो हमें धोखा तो नाई देबो अपने मर्दा के जैसन? अरे नाही बुढ़ऊ, ऐसन कबहुओ नहीं होइ सकत है, कबहुओ नहीं होई, समझियो? आओ, इतना हँसी खुशी से तोहरे सथवा मा हम जिंदगिया बिताइब कि केउ दहिजरी पुतऊ भतार काटो के नजर ना लागी, तो झगड़ा झंझट हुअबे नहीं करी, समझियो? अरे पुरबाही, जनतिउ नाई, जब केहू के नजर लाग जाई, तब जाई के 2 कुंटल राखी झरवाए लाइबे, समझियो? अब तुहू पूरे देहिया मा पोत लिहो, हमहू पोत लेबै, और सारी नजर झर जाई, समझियो? जैसे रखिया झरी देहिया मा की, वैसे कनवा ना नजरिया झर जाई। अरे अब घरा लइके चलबो कि यहीं पूरा बतिया खतम कइ देबो, हैं? तू तो जैसे लागत है कि पूरा किताब बनाए के रखे है दादा, हम तो जनते ही नहीं रहेन है। का करी, का करी पुरबाही, इतना दिन भई बूढ़ा के हमरे मरे, लेकिन केहू से आपन दुख नाई कहेन है। आज जब तुहका हम आपन बनाए लिहन है, तब जाए के सारी दुख हमें याद आई गई है कि अब हमें पुरबाही से आपन दुख कही के रोवे के पड़ी। अरे नाही हो बुढ़ऊ, दुख भुलवाए के सुख के दुनिया मा आवा, हँसी खुशी से जिंदगी जिया जाई दुनहु जने, समझो? अरे भैया भागो, भागो, हल्ला करी गउँवा मा, नाही तब दुनौ मिला फुर्र होई जइहैं, रुकबे नहीं करिहैं गउँवा मा कि रुकि जाए। के जाने कौने इलाका के बूढ़ हुए, कब्बो हम ओका देखबे नहीं किहन है अपने पलखिया से कि कब्बो देख लिए होई। अच्छा चलो, रोडवा पर चलो, अपन सिन्हरवा लाई लियाओ, और मार्शलवा आई गई है, चलो बैठो, ओकरे बाद में घरे चलो, अपन पानी पियाओ, ओकरे बाद जवन होई तवन देखा जाई, का करे के है अबे। या बड़की दुलहिन, बड़की दुलहिन हो, पुरबहिया के कौनो तो हाल पता मिलबे नहीं करा है कि अपने नैहरे का गई है तो कम से कम फोन फान तो मिलइबे करत। कलुआ कहिस रहा बिहाने कि माई हमार जाती है ननियवरे, तो बताओ कब ले आवत ही? बेटवा हमार आवत है, अभी नहीं पहुँचा है घर का। लागत है फोनवा हमही के मिलावे के पड़ी। ए बूढ़ा, कपड़वा पर तू चढ़ाए रही है उनका, तो हम काहे खातिर फोनवा मिलाई? हाँ, लगाए के तू ही बतवाए लियो कि आखिर कहाँ गई है, बताओ हमका। अरे बड़का, जैसे तोहरे बाजी मा दर्द होत रहा जब आई रहा अपने नैहरे से, वैसे वहू के बाजी मा दर्द होत है। का वही बेटवा के हम उठाए लाए नहा कहूँ से? बताओ हमें, जैसे तोहरे तीन जनी है, वैसे वहू है। लेकिन वो अब वही मेर के निकल गई ना कटिन, तो वहने हम ओका कही काओ? अरे का भई हो छोटकू, जवन तू ऐसे है रोवते हो? आय? का भई है? ए बड़की भौजी, बड़की भौजी, अब ना पूछो, काव नाई भई है, या का पूछो बड़की भौजी, या का पूछो, हमार करेजा फाटती है। सुन लेबू तो तोहरे पचन के मुँहा बंद होई जाई। एकदम से कबो मुँहा खुलबे नाई करी बड़की भौजी, कि कबो मुँहा खुल जाए तोहरे लोगन के। अरे मझिलकू, काव कहिस है तोहरी मेहरिया, जवन तू यही लेखा बिलिख बिलिख के रोवत हो दादा? कम से कम आंसुआ बंद कर लिया, ओकरे बाद में कुछ बताओ हमरे लोगन के, समझो? का बताई ललकी भौजी, का बताई? हमार मेहररुआ जवन नाय रही, के जाने कौन इलाका के बूढ़ मरद रहा, वही के संग बियाह कई के और फरार होई गई, फरार होई गई ललकी, फरार होई गई। अब हम केका देख के जीबै, केका देख के जीबै माई? आ, तू ही बताओ। अरे बच्चा, तू ऐसे काहे पगलाती हो? जब वो छोड़ के चली गई है तुम्हें, तो कौनो दूसर मेहरारू आई, फिर रिश्ता आई, फिर से बियाह करवा देबै तोहार, तो तू रोवत काहे हो हमार बच्चा? ऊपर उठाओ, मुड़ी ऊपर उठाओ। अरे माई, वतकेर दुख नाई है, वतकेर दुख नाई है माई, जवन ई चार चार लड़िकवा छोड़ के गई है हमरे कपरवा पा, यतकई दुखा है। आखिर हम कैसे वन्हन का सियाइब पालब, कैसे आपन ड्यूटी करब, कैसे हम वन्हन के कपड़ा लत्ता धोइब सफाइब, बताओ माई। ये हमार बच्चा, हम तुहसे का कही, जब से तू पैदा भयो है, तब से तुम्हें खाली दुखई दुख, दुखई दुख मिली है, और दुख के सिवा सुख नाही मिला है। हम सोचन है कि बियाह करवाए देबे, मेहरारू आ जाई, तो के जाने सुख मिल जाए, अपन हंसी खुशी से बोले बतवाए रहे घर में, लेकिन वैसन करेजा में तीर मार दिहिस कि आरो पार होई गए। समझो बाबू, उठाओ। हे भैया, देखो, सबर के फल बहुत मीठ होती है। अगर छोड़ के चली गई हैं भौजी, तो फिर कौनो तो भौजी मिलिहैं। आय, अब की लगन मा नाई मिलिहैं, तब अगली लगन मा मिलिहैं। और माई, वैसे धूमधाम से भैया के बियाह करवायो, समझियो? तब का रे बेटी, कहूँ हम आजे मर गयन है? इतना धूम धड़ाका से बियाह करवाइब, पूरी गाँव मा मिठाई लड्डू बंटवाइब कि हमरी बेटवा के बियाह तय होइ गई है। अपने बेटवा के बियाह हम करी तहन सब पचन का बराते चले खाए, सबका नेवता देबै, समझियो? लेकिन बूढ़ा, पुरबाही के ऐसन नाई करे के चाही। कौने बाती पर उनके मर्दा इतना दुख दियत रहा, जवन वो अपने मर्दा के छोड़ के गई हैं? आय, हमरे तो कुछ समझ मा नाई आवती है। कुछ झगड़ा बवाल भय रहा हो छोटकू, काहे खातिर आखिर घर छोड़ के गई है? अरे ललकी, का बताई हम, ई दहिजरी पुतवा एक बेरमिया पकड़ लिए, वैसे चुप्पा है, चुप्पवा। नहीं तो कौनो वो कुछ कहे लायक के रहत कि या माई हमार मेहररुआ ऐसा हमका कहती है, कुछ नहीं कहती है, बोलती है। जब कहूँ हम कह देबै कि या बच्चा तोहरे दुनहो परानी में झगड़ा होत रहा, तब कहे नाही माई, अंताक्षरी खेलत रहन है, अंताक्षरी। यही लेखा हम कही के अब भुलवाई दियत रहा रे ललकी, भुलवाई दियत रहा। अरे माई, हम नाई जानत रहन कि यह लेखा उ हमरे पेटवा मा लतवा मार दियाई, हमका छोड़ के चली जाई माई, नहीं तो हम पूरी बतिया तुहैं बताई दियाई थे। अरे वही केर फोनवा आवे, तब लिखे रहे love you, love you, love you, love you का होत है माई? इतना हम पढ़ेन है, लेकिन लव you के मतलब समझी नहीं पायन है कि समझ जाई। और वह जैसे फोन आवे, वही से चपकी रहे, कहे हमार दीदी हुए, हमार जीजा हुए, वही से बतवाए रात रात तक, लेकिन हमरे किनारे नहीं आवत रहा। अच्छा चलो छोटकू, का करबो, वतने दिन तोहार उनके रहा संगे साथी, तो चली गई, उनके दूसर होई के प्यार, तो अपन दूसर प्यार बनाई लिहो, बात खत्म कर दियो। और लड़कन के रहा, तो अपन ना है, एक ठो बहिनी ले ली है, एक ठो बड़की जीजी ले ली है, एक ठो हम ले लेबे, एक जन का तोहरे पसंद से पाल लिहो, समझियो? रेलिया बैरन पिया का लिहे जाई रे, रेलिया बैरन पिया का लिहे जाई रे, रेलिया बैरन, रेलिया बैरन पिया का लिहे जाई रे। जौन टिकटवा से पिया मोरा जइहैं, जौन टिकटवा से पिया मोरा जइहैं, पनिया बरसे, पनिया बरसे टिकट गली जाई रे, रेलिया बैरन पिया का लिहे जाई रे, रेलिया बैरन पिया का लिहे जाई रे। जौन सहरवा के पिया मोरा नुआ करे, जौन सहरवा के पिया मोरा नुआ करे, अगिया लागे, अगिया लागे सहर जरी जाई रे, अगिया लागे सहर जरी जाई रे, रेलिया बैरन पिया का लिहे जाई रे, रेलिया बैरन पिया का लिहे जाई रे। जाए रहा ललका, ई हम्मे तनिकौ नाई नीक लागत है मजाक। एक तो हमार मेहरारू चार लड़का छोड़ के बूढ़ मरद से बियाह कइ लिहिस है, और दूसरा तू हमरे जले पर नून रगड़त ही। हम आई अबहिये घर छोड़ के चला जाबे, नहीं तो भौजी लोग हम्मे ताना मार मार के और मार डरिहैं, एकदम से भरता निहाइन बनाई देहैं। ई नाई कहिहैं कि एक तो वैसे दुख के मारा है, तो का कुछ ना कहा जाई। अरे नाही छोटकू, ऐसन कुछ ना करे भाऊ, कम से कम एक जनी छोड़ के गई है घरा, तो तुहू वही हादसा ना किहो भैया, नहीं तो पूरी गांव जवार में हंगामा मच जाई कि हो पतोहिया तो बूढ़ मरद के लइके भागी गई है, लेकिन बेटउआ घर छोड़ के भागी गई है। तो ऐसन कुछ करे कि आपन नहीं अपने घर में गोड़ समेटे बैठा रहे, 4 महीना गए कौनो रिश्ता आई तो अपन ना है वही में बार बियाह करवाए दिहैं, कहो बूढ़ा। हाँ मोटकना, हाँ तू सही कहत हियो। अब की लगन में हम बियाह करवाए देबै, 4 महीना देख के, के जाने ओकर मती मारा हुए, फिर घूम के रे आई जाए अपने घर आना। अरे नाही माई, जब वके आवे के रहत, तब वो ऐसन करम नाही करत, समझियो? ओ मंदिरवा में बियाह कई के, माला वाला पहिर के, सिन्हरा उन्हरा लई के तब गई है ओकरी सथवा में। देखेन है दादा, वैसन दुल्हा कर गाड़ी का सजा रही, जौने लेखा ओकर गाड़ी सजवाए दिहे रहा। अच्छा चलो, कौनो बात नाहीं है, गई तो गई ना। बच्चा, उठाओ, जा अपने पढ़ाई मा ध्यान दिया। ओकरे बाद ऐसा पढ़ाइया, पढ़ाई मा स्कूलिया के कौनो पढ़ी लिखी लड़की मिल जाए, और वहीं आपन देख के मंदिर मंदिर बियाह कइ लिहो, और नहीं तो रिश्ता आ जाए तो घर ही बियाह हमरे पसंद करवा देबै, समझो? लेकिन रोवो ना, रोइबा तो हमहू के बहुत दुख होई, समझो? और ज्यादा रोवे के नाहीं चाही। देखो कैसन रोए रोए के आपन देहिया गलाए लिहो है। देखो मोटकी तो बैठ के लड़का पियावत ही, और ले ले वही के लड़का, और जाओ चुम्मा चाटो वही दुआरी पर बैठ के, समझो? काव कही माई, हम काव कही? कहूँ हमार मना नाई लागत है, ऐसे लागत है कि हमरी निगहिया मा लुअटत है, हमरी निगहिया मा उमड़त है, घुमड़त है। लेकिन हम का करी माई, कहाँ मका हम पलकिया भर देखिए, कहाँ जाए के तलवा पोखरवा मा कूद परी माई? आय, तू ही बताओ, कहाँ हम तलवा पोखरवा कुआँ मा धइ लियई? ए ललका बहिनी, ललका बहिनी हो, तनी पकड़ लिया छोटकू का, ले जा उनके रूमवा मा कइ दिया, ओकरे बाद में बढ़ा दिया, वहीं सूत जाए दादा, नहीं तो ई ना हुआ कहूँ उनके सोगन पगलाई जाए। तहाँ देखो केतना केतना दर दवाई करावे के परी।